ई देखा था, का जानी कौन कुल बलिया हमार तोड़ लइगे। हे, कुल अरे मोरे बपाई रे, कुल बाघवा खान कि मनई तोरे, कुछ समझे में ना आवे। अरे बाप रे बाप, देखा इहे कुल, अरे राम, राम, राम। के का कही भगवान, भगवान तू देखा ही है, ई के कुल तोरे से, इतने मारे कुल बाघवा खाना का ही है। यहाँ रानो परोस नाहीं है, केसे पूछी कि हाँ, यह के तोरे, के नाहीं तोरे, केसे पूछे जाई हम? चला जाए दे, केसे पूछत न, बाकी सबके देखब, सबके तोरान बा, खाली हमरा तोरान बा। क्यों रे? देखा, कुल बड़ी बड़ी बाल रही है, अब कुल टूट गए, एकदम कुल नाश हो गया। केसे पूछी हम, केसे काऊ कही हम? चला जाए दे, देखी और कहीं टूटा बा। अरे बप्पा रे बप्पा, ई सगतो टूट गया बा। अरे बाप रे बाप, एक्को बलिया नाहीं रह गया बा। कैसे हम पूछी है, केउ देखाए से अपने खेतवा के लिए, तब तो पूछी। देखा कुल टूट गया बा, हे बलिया ई है। अब का करी है? अरे तरोइयो कुल फरे, उहो कुल तो क्यों रे? तो समझे में नहीं आवत है। जाए दा अब केसे देखा था, का जानी कौन कुल बाल तोड़ ले गए हमारे। हम सोचे रहे कि अब के का बाल बेच के, हम बेच के कुछ करवइया रहे हैं, कुछ बनवइया रहे, शादी करवइया रहे हैं। अरे मोरे बप्पा, ई कुल बलिया हमार तोड़ लइगन, का बताई है। इतना हम खाद पानी कुल डाले रहे हैं। ये हाँ, हमरे घरा के देखे नाहीं आवत ना, जिसके देखे आवत भलाई देखाबो करई है। अब रात बिरात में कुल तोड़ लइगन, कुल सत्यानाश होई, कुल सत्यानाश होई गया हमार। केके काव कही हम, लड़का हमार सुनते ना एक है। बता, बड़ी बड़ी बाल, एक साथे एक बाल बेचे तो बहुत पैसा पाई था। देखत, अब हम एको पैसा नाहीं पाए, बता, हमार कुल बाल तोड़ ले गए। मन तो कहा तो गारी देई है। क्यों रे? गारी ना देवे, काहे भगवान देखत नाहीं है। कुल हमार देखत तोड़ ले गए, अरे बाप रे बाप, का बताई हम। ई कुल तोरी बाल हउवे हैं, बाधा नाहीं खाए से देखा, कुल तोरी बाल हउवे हैं। अरे इन्हन दाने नाहीं परा बाटे ई है, कुल नगद का नगद का तोड़ लइ गए। चला, सोचे रहे कुछ घर दुआर बनवाए, बाकी कुछ नाहीं कर पाए हम। जब कुल तोरी लइ गए तो का हम बनवाई है, का करब हम? दू दू ठे पतोह हैं, एक्को रखावे नाहीं अउती, दिन भर वही मोबाइल में बिजी रही हैं। क्यों रे? दिन मोबाइल में बिजी रही हैं, और भात चलवा आई हैं, दुपहरिया सुपहरिया, कुल से तोड़ ले जात हैं। बहुत गुस्सा लागत बाटे हमरे इहे। अरे दया, कुल घसियो काट ले गए, कुल आरे कुल घासो काट ले गए, ना कुल बलियो तोड़ ले गए। अब का कही, हमें समझे में नाहीं आवत है इहे। अब आवत होइहैं कहीं अंते से इहे घरचलनी है, डबरुआ समरुआ से तो आवत होइहैं। आ ककड़ी बोअर उहो तोड़ ले गए। अरे बाप रे, का कही देखा इहे। गाँव से, अब गाँव वाले से कही तब तो रखवारी करें सब। हमार तो बाई, हमार तो नाराज हो गए पतोहिए। क्यों रे? चला जाए द, काव कही, अब हम कुछ कही नाहीं पावत है इहे। हमरे मुँह से गरियो नाहीं निकलत बा कि हम गारी देते इहे। बतावा, तोड़ लइगन, माँगे होते तो हम 10, 20, 50 बाल वैसे दे देते। अब हम तोड़ लइगन, केहू देखत, केहू के तोड़ब हम तरापत है। अब माँगे होते तो हम खुद दे दे तोड़ के इहे। हम बेटो पतोह से न बताई, हम तोड़ के दे दे। बाकी उन्होंने हमसे बताओ कुछ न मंगबो नाहीं किहे, न कहबे किहे, कुछ नाहीं किहे। अब कुल तोड़ लइगन हमार बाल। अब कहाँ घसकरवा आई रहन है दुपहरिए में, आई रहा वहीं है कौनो गाँव कई है। जाए जब रखवारी करब हम अपन। सोचे हमार लड़किया कहे रहे, "माई हम बाल हमें भूज दे, हम खाबे है।" अब छोट छोट हमार लड़किया बाल नाहीं खाए पावे बेचारे, वैसे कुल तोड़ ले गए, कुल हमें समझे में नाहीं आवे कि बलिया कैसे तोड़ ले गए। और हमार लड़किया भाई एको दिन नाहीं खाए। अब अपने लड़किन के खियावे बदे हम परेशान रही थे, इतना मेहनत किए, खाद पानी दिए, तीन तीन दान सोड़ा दिए, बाकी तब भी कुल तोड़ ले गए। मांग होते तो हम दे दे, बाकी हम बहुत पछतात है, हमार लड़किया नाहीं खाए जब तोड़ दिए। एको दिन खिया दी होई तब है। चला अब जौन बाय कखे बीन बान के अपने लड़के के खिया देबे है। चला चलते घरे, इहे बताओ सबसे इहे। कि हमार कुल बलिए तोड़ ले गए।